कटिया में का फंसाओ दे हमका, जाने का है? हाँ, बोले ना, अरे, हमें मुंह साफ कर पहले। हमें जाए दिया, हमें जाए दिया यार। अरे, अब देखा था काम। हाँ, हे भैया। हाँ, हाँ। अरे, बैठा, बैठा। बैठा, बैठ, बैठा। हाँ भाई, एका सारे केतना समझावा गा है। और बतावा सार, एक केतना बतावा गा कि लौंग इलायची क्यों न खात। एक जने सड़े हुए हैं, भारा भारा परता है, गुड़े गिरा दी। आई इस तरह के आपन बिटिया भी है यार। आ एक जने ई साला है, लफंगा साले निहंगम। का करी? तो चाहत है हो, पंडित, हाँ। एका मोर भावा तुहिन महाराज है, कुछ एका समझौता भाई। ये समझते नहीं, का करी? ना समझबी? समझबे, जब बियाह होई तब समझबे। आ सारे बियाहवा के पहिले समझ है तो बिना रतिया पे गुटखा खाए, तब कहाँ जइहें भाई के? यही खुटवा पर रही हैं। हाँ, अब सहूर से जाए लगी, गोड़ ओड़ सारे छुई जाए, है, असुर लागे जौन है। हैं? हिसाब किताब से सारे रहा सोचत ही, यानी हरदी लाग जाए, खेत बारी देहे ना है, बोया खाया सारे, चाहे भूखन मर्या। तो है कारण। हैं? चला जाए हो पंडित, हैं? अबहीं हो सके प्रधान से बतलात होए, प्रधान फिर घुमाए दिए, क्या हुआ, अब ठीक से देख लिया। नहीं खाए, मुरी पाती खाए रहे। मुरी पाती खाए रहे, हाँ। अच्छा, अच्छा। तो कहूँ और तो चक्कर वक्कर ना चलता है तो है? नहीं। हैं? आजकल तो बड़ा यह हो गया है कि जहाँ देखा वहीं चाहे केहू केहू को का जनी का हो, आज के जमाने में कहा थे, फ्रेंड, गलर फ्रेंड। हैं? का ओका का कहा थे, हमरे सबके जमाने में ई सब होत थोड़ो रहा, लेकिन आजकल होत बेटवा, तो ऐसा अगर हो तो बताए दे। नहीं। हैं? ना, नहीं। नहीं ना, बड़ा सुंदर है। तो चला ठीक है, बातचीत होए ऐसे। तो घरा दुआरवा ई अबे जल्दी में बनवाया। हाँ, पुरनका जौन है खपड़ाइल रहन है। हाँ, हाँ। अब देखते हैं केहू खपड़ाइल देखात नहीं, कौनो कहती, हम कहेन हमहू थोड़ के ठीक है। रुद्राक्ष है पहने यहाँ। हाँ भैया, रुद्राक्ष है, जने नागा बाबा मिल गए रहे हैं। हाँ, हाँ, वो नहीं प्रसाद है भैया। भैया पंचमुखी आए हो। पंचमुखी है? हाँ, पंचमुखी है। अच्छा, अच्छा, राम राम सुन ले, हाँ। नहीं, सुने नहीं भैया हम कुछ। हाँ। सुने हम कुछ ना, हम खाबो पियब नहीं करी जान लिया। हाँ। कबो काल भले ऊपर ली, बाकी और खाइत वाइत नहीं। एकदम सात्विक विचार है, एकदम भक्तिया विचार है पूरा। अब उन्हों बुढ़उआ देखी न मार तिलक उलक लगाए रहे। हाँ, तो वो सब भाई पूजा करत हैं, हम ढोंग करित ना, हम अपन मुहारे कुर्सी लगाए बैठा रहित है। हाँ। चार जने हमरे नए प्रधान प्रधान आ जात हैं। और एक जने महाराज पुरोहित हमरे वहीं रहे, का जानी कहाँ चला गए। ये भैया, बहुत तेज मुतास लाग रही हमरी। रह जा, मुतास हगास बाद में कह लिया यार, पहले काम का कुछ बात कह लिया। यही लगते चट मंगनी पट ब्याह। हाँ, हाँ। हमरे पुरोहितो हैं और गुड़ और सब मिला लीन जाए। पंडितों को बुलाए ले है का? नहीं बुलाए ना ले, हमारे पुरोहित हैं, आवत है, आशीर्वाद देत है, चाय पानी करत है। हाँ, हाँ, हाँ। लेकिन मौकवा पाँच पत्तरवा लइके वो देख लेंगे। आजकल का गुड़ है, बनत है, मंगली आए कि मंगला आए। बाद में देखा जाए। हाँ, हाँ। ये तो बाद के बात ही है। आजकल बड़ी डर लागत है। काहे को? और डरिया ये जौन कहा थे, आजकल शराब। नहीं, शराब वराब नहीं भैया, लवांग इलायची तक केउ नहीं खाते। हाँ। वही लड़कवा खेतवा में दिना रतिया जुटा रहत है। और का नहीं का कहिस कि बाबू बजरिया मिलत है। हाँ, हाँ, हाँ। इतना बड़ी शीशी में ताकत के सीरप। अच्छा, अच्छा, अच्छा। और कहिस ज्यादा नहीं मिलते, एक ही मिलत है 70 रुपया का, एक ही 85 की मिलत है। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कहे 70 वाली ज्यादा अच्छी होत, टानिक पिया था, टानिक, ताकत के ताई। तो कमजोर बहुत है। यही कमजोरी के ताई पीते हैं, एक मोट तगड़ा ही जाए। अब यहाँ लेकर सारे हम शकल पिया ना बनाए दे। नहीं, और बाकी तो लवांग तक खा नहीं, लवांग तक नहीं, नहीं, जब नहीं भैया। अच्छा, हम थोड़ के मुँह किया। आए, जाते नहीं, अब बाथरूम में बना है भैया, ए। हाँ, वाह, वाह, वाह। अच्छा, अच्छा, अच्छा। वाह, बाथरूम में बना है, जाके आवा। अच्छा, बनवाए तो हैं, बहुत बढ़िया। ओ, ए। हाँ हो। ए, हियाँ आवा यार। हाँ, तो है। ए भाई। के है भैया? हाँ। कहाँ वो भैंस खरीदे वा का? No, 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 no. के बताई थी? अरे पता लाग इनके बीच में भैंस बिकाती है, तुम खरीदे वा का हो? हैं? अरे भैया, हम भैंस खरीदे आवा ही देखात ही तू का? अरे बतौबा तो पता चले ना। हम भैंसा खरीदे आवा ही, का करबे? अरे यार, बतौबा काहे ई कौन सा हो रहा है? हम भैंसिया चाहत रही। ऐसे बिना केहू जाने समझे के पैतवार बना देते। पता तो लागे, बतौबा तो भैया, कैसे आवा हा? हम आवा ही बरगछी मा है, इनके लड़िका है ना? लड़िका? हाँ। अरे वो? हाँ। बियाह करबा? अब वही बरे तो हम आवा ही, कतना चप्पल टूट गए। जाबा भाई, फंस जाबा खा भाई। का भाई? दिना रतिया का दारू दारू। कलिया जानता लड़ाई वाली मर जाके घुमा नदिया में गिरा रहा है। प्रधान हमार बतई बतावत है। अरे प्रधान 10-20 हजार हियाँ ले ली, 10-20 हजार तुमसे ले ली। ऐ दलाली करत है। ऐसे का जाने प्रधान का? मतलब हम बच गए, तू आई गया तो। हाँ। और कौनो लग के बताइए। मान लिया, अब तो हियाँ आएंगे ही, अब तो जौन होता है, होते है। हाँ, हाँ। अब तो भाई, अब ये तरह इनके मुँह तो हम कह नहीं सकी। कहाँ से आवा? अरे, बड़ी दूर से आवा ही, तो जान लिया, प्रधान हमार पहचानी है, घसीटापुर है, यहीं बगलिए। अच्छा। जानत होबे। हाँ, हाँ, वहाँ खन्ने खान का जानते हैं? हाँ, वो नहीं तो बिल्कुल वो हमारा बिल्कुल एकदम पहचानी है भाई। अरे, अब उनसे पूछे होते तो लइके होते हैं सही जगह, तू तो लायक प्रधनवा। अरे, तो तुम ही बताए दिया राजू नहीं अरे, बताओ, चला पहले प्रधनवा बता लिया। हाँ, अब पहले हियाँ जौन है, कैसे जान बचाई, तो अच्छा भवा तू मिल गया। अब जान लिया कि चल के पूछ ले प्रधान, खा पिए सुनाए। अच्छा, अच्छा, अच्छा। बुला के देख ले, आओ, चलो देखी तो। आओ। बहुत साफ सुथरा बना है यार। हाँ। राजू तो साफ सुथरा है ये है। हाँ, लेकिन उतरी ना है। उतरबे न भय? नहीं भाई, बहुत कोशिश के, एक मुँह मारी, लेकिन नहीं। प्रधान इनके भैया करक वरक पकड़त हुए। इतनी साफ सुथरा लैट्रिन बाथरूम। नहीं, ऐसा है भैया, भाई, हम बता दी साहब कि अब बचपन से लेके अबे तक हम तो जो है, बाहिरन गए ही। हाँ। अब ये तो मोदी के देन ही आ गया है, घरे घरे ही जो है कि गुमटी बना दे, वही में जा घुसुर गया, हज मारा, मूत मारा, निकल गया, हमरे होबे नहीं करे। अच्छा, ये साहब, ये साहब बाबा, लड़कवा के लाग तू का देखे मा? लड़कवा तो ठीके ठाक है। और सोने में है? हाँ, अब ये है और नसवा पतिया के बारे में बताएं कि लवांग इलायची तक ना खाते। हाँ, हाँ। हम सब भैया कुछ फायदा तो है ये नहीं। हाँ, हाँ, हाँ। छोड़ के हम जल्दी में ही। हैं? छोड़ के जल्दी में ही। ज्यादा जल्दी में, हाँ? हाँ, फिर आओ। अब पंडित वंडित कहाँ? नहीं, महाराज हमरे, महाराज हमरे लड़को के लौनत बतौबे ना, कौने नाव से बिचरवाई है? राशि के नाव से कि? एक राशि के नाम आए, एक राशि के नाम तो अरे यार। रह जा, रह जा, रह जा, देख ली एक मिनट हो। अच्छा, वो हमार कुंडलिया में लिखा होई। देख लिया। अरे, हमें इनके हियाँ जो है, यहाँ की लागत है कि हाँ भैया। कुछ वाले करे होई। ए भैया। हाँ, हाँ, हाँ। एक राशि के नाम आए पेलहरू। अरे, बड़ा सुंदर नाम है, अच्छा, ये तो जो है, राशि के नाम यार। कहूँ जजमाने अपन अरे, हमरे पुरोहित, पुराने। हमरे पुरोहित बैठा रहे हैं, ठीक है भैया। पुराने ए, हमरे महाराज के बोलवाओ हो। कहाँ गए? नौना? अरे, हमरे महाराज नहीं नौना धरे रहे हैं। हाँ, एक तो हाँ। सरवा उ जौन है। का लगी? भैया, हाँ। एक तो सरवा उ मूरे में पैदा भा रहन है। अच्छा, अच्छा। तो ये ढेर पत्तरा ऊपर दाएं, ऊपर दाएं, कहीं राजू राशि नौने एक नहीं मिलता। अच्छा, अच्छा। तो हम कहेन, "भाई, एका कौनो विद्या से महाराज बनावा, हाँ, हाँ, बिना राशि के नाव के बर बियाह नहीं होता।" हाँ, हाँ। तो फिर बहुत हेरे, बहुत हेरे, तो यही पाए कि भैया पेलहरू से बढ़िया है के राशि के नाव ना बने। अरे, वैसो राशि है। हाँ, राशि है। है ना? हाँ। पुरानी की राशि है। वृश्चिक राशि है। वृश्चिक राशि है। वृश्चिक राशि है के। वाह, वाह, वाह। हाँ। महाराज, बड़ा धन्य भए तुमसे मिलके हम। कि यह तरह के राशि के नाव चुने और कि कहियो भूलबे न करे ससुर, कैसे जो न है, कहियो ना है ना, बिल्कुल ना भूले का है। और महाराज से कहा कुंडलियों भी चलवा दी। अब सोची कहा जो न है, अब फिर अब अब तो जौन है, अब ले आओ, परिवारों वाले चला, देख सुन लिए। एक बार लड़कवा से वही और मिलाए देते हैं, बड़ा सुंदर लड़कवा से मिलावत ही। ए पेलरुआ, पेलरुआ रे, आवा सारऊ, हाथ जस रामे। अरे तू का सारे गाड़ी में डंडा नहीं, डंडा। कैसे एक फंसा है, एका फंसा लिए दे, कटिया में का फंसा दे, हमका जाने का ना है। हाँ, बोले ना, मुंह साफ कर पहले। हमें जाए दिया, हमें जाए दिया यार। अरे, अब देखा था कब? हाँ, हे भैया। हाँ, हाँ। अरे, बैठा, बैठा। बैठ, बैठ, बैठ। हाँ भाई, एका सारे के इतना समझावा गा है। और बतावा सार, एक कितना बतावा कि लौंग इलायची क्यों न खात? एक जने सरऊ हुए हैं, भारा भारा परता है, गुले गिरा दी। आई एक तरह के आपन बिटिया भी है यार। आ एक जने ई साला है, लफंगा साले निहंगम। का करी? तो चाहत है हो, पंडित, हाँ। एका मोर भावा तुहिन महाराज है, कुछ एका समझौता भाई। ये समझते नहीं, का करी? ना समझबी? समझबे, जब बियाह होई तब समझबे। आ सारे बियाहवा के पहिले समझ, चाहे तो बिना रतिया पे एक गुटखा खाए, तब कहाँ जइहें भाई के? चला, न खा। यही खुटवा पर रहिहें। हाँ, अब सहूर सहूर से जाए लगिहें, गोड़ ओड़ सारे छुई है। हाँ। तो है, असुर लागे जौन है। हैं? हिसाब किताब से सारे रहा सोचत ही, यानी हरदी लाग जाए, खेत बारी देहे ना है, बोया खाया सारे, चाहे भूखन मर्या। तो है कारण। हैं? चला जाए हो पंडित, हैं? अब वही हो सके प्रधान से बतलात होए, प्रधान फिर घुमाए दिए कि आओ, अब ठीक से देख लिया।